जल्दी जल्दी बर्तन माज लेते, फिर हम जाबे खेले। आज अच्छे से बर्तनो बाटे, आधा माज के पहले ही हटाए दे है। कहाँ चली गई? अबे लागत बर्तन नाय धोई भे क्या? 4 घंटा तो मेल मेल बर्तन धोवत है। ए, बर्तन धोए के बाद कपड़ा जौन है कुल धोई ना बढ़िया से। मम्मी, हम बर्तन माज के जाबे खेले। अच्छा, तोहार खेलब जरूरी बा का? बर्तन धोए के चुपचाप कपड़ा धोए के धई ना आवा, ठीक है? पर मम्मी, हम खेलब। सुना पहिले, एक दिन न खेलबू तो मरे न जाबू, ठीक है? और ये कुल कपड़ा जौन है तोहार माई आए के धोई क्या? जितना काम बोलता है उतना करा चुपचाप, हमसे ज्यादा जुबान नहीं लड़ावा करा। और फटाफट हाथ बढ़ावा, और धीरे धीरे तू काम करे बैठी हो, हाथ ना तोहार कटे का? ई जिन करे, हमें 10 मिनट में कपड़ा धो धोवन चाहे, 1-1.5 घंटा के लग बैठी है, कपड़ा बर्तन ना धोवाते इनकर। जल्दी जल्दी हाथ बटावे। माई नहीं ते धीरे धीरे इनकर हाथ मम्मी, चलत है। मम्मी। का बेटवा? मैं जा रहा हूँ खेलने, दीदी से कह लेना मेरा होमवर्क कर देंगी। ठीक है बेटवा, जात है ना तो कपड़ा अच्छे से पहन ले, कहा दलिद्र ने बनाए है तू। ठीक है, और खेल के जल्दी से आया, इधर उधर ज्यादा टाइम मत लगाया, ठीक है? ठीक है। हाँ, उन्हें तो हम कहबे करब, पहले तो कपड़ा बर्तन कह के तो निपटे, इन्हें ना हम कुल काम देब करे में। अच्छा, हाँ, इन्हें पहले बोल दे। ए लड़की, सुन, बर्तन धोए के और कपड़ा धोए के बाद बेटवा के जौन है होमवर्क कर दियो। मम्मी, पर हम खेले जाबे कपड़ा धोए के। खेले खेले ज्यादा धुन चढ़ावा, मारा बेग चटाका ना, माँ खेले वाला भूत उतर जाए तोरे। ठीक है, कहाँ जाबो खेल के? मार बेटवा कब खेले ना, ओके खेले दे, तोसे देखा ना जाए तो नजर लगाई दे तू। माई मरी कहीं का तोहे छोड़ दिन हमरे कपारे पे, मूंग दर रवि ना। 4 घंटा खाली ही मेला तहीं सार गवावे बैठे, इनका जल्दी जल्दी हाथ नाहीं बढ़ पावत। ठीक बा मम्मी, हम होमवर्क कर दे। ठीक बा ना, जल्दी जल्दी करो, होमवर्क करो, संझा तक कुल होई बा। ठीक है ना, तो हम खाना खाए बिना हम तोहे मार नहीं अभी। हम बापे के आगे बड़ी परी भई रहा थू ना, तोहार परीपन उड़ाए देबे एक दिन। दुष्ट नहीं दे। मम्मी, तू जात रहो, काहे के हमें ना ले गई अपने साथे? अब या तो अब हमें तू अपने पास ले ले, या तो हमें कोनो रास्ता देखावा। पापा दूसर बियाह कैले, हमें मम्मी नाहीं मानती। मम्मी, तू हमें अपने पास ले चला, या तो हमें कोनो रास्ता देखावा। हम इतना, तू आवत रहो, हमके कुछ करहु ना देत रहू, लेकिन ई मम्मी है, हमके कुल काम करवावत ही। मम्मी, तू हमें लेते चला अपने पास, या तो हमें कोनो रास्ता देखावा। और जल्दी से बर्तन धो देते, फिर कपड़ा धो के खेले जाब। सब खेलत हन, हमहू चलते जल्दी से खेलबई। तो भैया खेलत हन, हमहू जाते जल्दी से आऊ काम कइके। चलते मशीन में जल्दी से कपड़ा धोई देबई, फिर भैया कोई होमवर्क कर दे, फिर हम खेले जा। जी सनन सनन बहे सनन सनन बहे सनन। ए, कहाँ रे? मम्मी, मशीन में कपड़ा धोए जात रहे। मशीन में कपड़ा धोवे तू जाता है, हैं? अरे, मशीन में कपड़ा धोवे जाता है? यार, हैं? मशीन में कपड़ा ना धो, हाथे चल, धो ना ले, धो, चल। मशीन में माई कपड़ा धोई। इनकर माई खरीद के धो गई रही ने। मार दे हाथ गोड़ तो टूट जाए, बहुत जांगर चोरावे सीखे हो। मशीन में कपड़ा धो बताए तो आई। बियाह कइ ससुरे का फंस गए हम। इतनी नौटंकी लड़की बा कि पूछा मत। हमार बेटवा कुछ खात पियत देखत, आँख इनकर निकल गए बाहरे। भैया खात बा। और हमरे बेटवा के भैया बोलू ना, तो जुबान काट के बाहरे कर देब तोहार। माई नहीं के। आज आवत है ना, हम बताओ, या तो एक कहूँ छोड़ि आवा, या तो अगर कोनो जुगाड़ लगाओ भैया के हम झेल ना पाऊ। कोनो चीज सुनबे नहीं करतीन। दुष्ट कजनी के यहाँ का। चली है इन्हें मशीने से कपड़ा धोवे, हाँ, लाइट के बिल इनकर माई आए के भरी ने। कुल सरल काम चाहे, रच्चो मेहनत न लागे। जल्दी जल्दी हाथ चलावा, ना हाथ चलत बताओ हमें, हाँ तो गोड़ो बांध के उल्टा लटकाए देब अब्बे आई के। हमेशा चिल्लावत रहा, चिल्ला चिल्ला हमार नटई खरखराई लागत है। दुष्ट कजनी के यहाँ का। इन्हें ने दे दे एक आध दिन जाए, निपुरिन जाए। जवन बला आग मूड़े बैठ गए कि पूछा मत। दुष्ट नहीं ते। चिल्ला चिल्ला त हमार जिंदगी खराब होइ जात है एकरे पीछे। सब कपड़ा धोए दे, अब भैया के होमवर्क कइ दे, फिर जाबे खेले। हमहू जाबे खेले। ए मम्मी, हमसे नाहीं टंगाता, हमारे गिर जाए, गंदा हो जाए, तब वो मम्मी मरिहैं। ए मम्मी, कुछ करा, आवा हमें अपने साथे लई चला, नहीं तो हमारा साथ दे तू, नहीं तो आवा हमरे लगे मम्मी। हमार मम्मी और मरी, इतना माटी लग जाता। हे मम्मी, कतस तू आइ जा, हम तोरे बिना न रह पाउब। अब हमें याद आवत है मम्मी, इतना हमसे काम करवावत है और तू रहत रहू, कुछ काम नहीं करवावत रहू। इतना काम करवावत है और तू रहू खुदे हमार कपड़ा धोवत रहू, तू एको कपड़ा ना धोवत रहू। मम्मी, आवा तू, हम इतना कष्ट ना झेल पाउब, मम्मी आवा तू। मम्मी आवा तू, एता मइन के लई चला। तू का करे के चली गऊ, मऊ के लियाई चला। पापा रहत हन तब एको काम नाहीं करवउतिन। ऐसा लागत है कि हमें आपन सग बिटिया मानत हिन, लेकिन ना, जब तू चला जाइए पापा, तो हमके सतावत हिन। मम्मी, तू आवा, कहाँ हऊ तू? हमें तो माटी लग गया, जाए दे। मम्मी, तू आवा, हम इतना कष्ट ना झेल पाउब। मम्मी, कुल काम होइ गया, हम जाते खेले। खेले नाहीं, अबे बाबू का होमवर्क करे, वो के करे, तोहर माई? मम्मी, हम खेल के आउब तब ज्यादा कर देब। हमसे ना दिमाग मत चला कर, मार देबे एक झापड़ ना, सही हो जाबू अब्बे। ठीक बा, जाते कह देब। बैठ, हम लेके आवत है, तै जिन लेके आओ। ओकर झोला झपाड़े छूबे कुछ में खाए पिए के सामान धरा रहे, झटक ले इधर इधर। बैठ, ये मांगत ही। ठीक है? हाँ, और कहूँ गाऊ ना तो हाथ तोहार गोड़ काट लेब हम। दुष्ट नहीं के। वही माई के नाहीं होबू, जैसे माई तोहार इतना दिमागदार रही है। मम्मी, तू देखत हऊ ना, काहे के नाहीं आवत हऊ? अब तू देखत हऊ, तू आवा मम्मी, हम ना रह पाउब। और बिट्टी, तार मम्मी कहाँ है? ठीक है मम्मी। कहाँ है तोहर अम्मी? घरे में है। का करथिन घरे में? कैसन तू रोवत हऊ का? इन्हीं से बता दी का, के जाने हमरे पापा तक खबर पहुँच जाए। हम बता दी, फोन कइ दे, हम कह देबे। बिट्टी। बड़की अम्मी, तू हमार साथ देबू? कैसन साथ बिटिया, काहे तोहार साथ न देब, का भय? तू हमरे पापा लगे फोन लगाई देबू? हाँ, तोहरे पापा के नंबर बा, का भय बिट्टी? जाना तू बड़की अम्मी, हाँ। हमार मम्मी ने हमसे पूरा काम करावत हिन, कबो खेले ना जाए देती, ना पढ़े जाए देती, और बहुत मारत हिन हमके। या देखा, खून निकलत है। अरे मोरी माई और रे। पूरा खाना बनवात हिन, उल्टा बेरी हमें कुछ ना देती। और अब गई भैया को होमवर्क आने, बड़की अम्मी तू जा देख ली, नहीं तो ये हरामजादा वैसन है, नहीं ना तो दहजरू नाती कहत रहे दूसर बियाह जिन करे, दूसर मेहर लियाई के ना, यही बिटिया के बतावा परेशान करत है। तो है बतावा, एकरे हरजइया के शरम ना आई, बिटिया के मार देबे, बतावा हाथे में खून आई गवा बाटे जवन हो गई। रहत बिटिया। बड़की मम्मी, तू मोबाइल लेके आवा, हम अपने पापा से बतलाई ली। ए बिट्टी, रहइ दे, तोरे ऊपर इतना अत्याचार करत है ना, हम तोरे बाप के खुद बोला देते, तोर बाप अपने आँखी से देखे। बहुत दूर नाई ड्यूटी करे गया हैं, हम उनका फोन करके हम खुद बोला देत है। इनकर थोबड़िया को आरे हम मिले भी ना, इनकर हम शकल न देखब। हम जात है बिटिया, जवन तोहरे संगे करत है तू बोला जिन, तू सहा, हम तोहरे बाप के लगे फोन करके हम तोहरे बाप के खुद बोलवावत है, और तोहरे बाप लिया दुआरे तब आइब हम। ठीक बा। हाँ, तू रोवा जिन बिटिया, बतावा नान भरे बिटिया। चुप रह। ना, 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 रचको जिन रोवा, रचको जिन रोवा बिटिया, हम समझत हई। कहा नाई बा, सौतेली महतारी सौतेली होतिन, कभऊ आपन महतारी नाई बन सकती। अब हमें अपने मम्मी की याद आवत है, बड़की अम्मी। अरे बिटिया, तोर महतारी इतनी नीक रही, बतावा, इतना लड़कियन के प्यार करत रही, लड़कियन के तू सभी छोट छोट और छोट रहू, बेके चलत रहू ना, रचका भोई उतरा, तुरंत कोहरा झाड़ पोछ के उठा लेत रही। उ महतारी रही। अब ये महतारी बन के आई है, बिटिया के ऊपर इतना ताड़ना देत हो। भगवान करे अगर बिटिया पैदा किया तो तब बिटिया कदर जानतू। बड़की मम्मी, चिल्ला जिन, तो सुन लेंगे, जान जाएंगे। अरे बिटिया, हमें डर नाहीं ना, तू शांत रह, पहले हम तोहरे बाप के फोन करके बोलवाई ले, तब बताई हम इन्हें। ठीक बा। ठीक बिटिया, तू रोउ जिन रानी, अब ठंडी लागत जानू, कान उन बांध के तू अब रहा, तोहर बाप बहुत दूर नाहीं है, हम फोन कर 2 घंटा के अंदर उन्हें हम बोलवावत है, ठीक बा? ठीक बा। हाँ ठीक बिटिया, अपन ख्याल रखू, हम जात है। ठीक बा। बतावा हरामजादी ऐसन बा। अरे हे, हैं? अरे, चुगली करत है? चुगली करत है भाई? अरे, तब जा, जो हुई कि यहाँ जो खो, हैं? कैसे मम्मी हमार ई करत, हमार मम्मी कितना सताई इधर, का सताई इधर है? हम कुछ नहीं बताए। कुछ नहीं तो हम सुने नहीं? आग लगाबे, हैं? मम्मी, आग लगाबे? कुछ नहीं बोले। आग लगाबे? हम कुछ नहीं करे मम्मी। आग लगाबे? जो हुई कि यहाँ बैठ खो। बोल, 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 बोल। खबरदार। हाथ उठा, जितना तोहर मन बढ़ गया, तू नान के लड़किया के ऊपर हाथ उठावत हऊ, जवन हो गई। अबे देवरऊ, हम कुल बताई थे, जितना जितना तू बिटिया के संगे किहू ना, सब बात बताई थे। तोरा शर्म ना आवत आटे? का शर्म है? का करी? हमसे लड़ू तो जी ना, यही चार मनई बोला ना, ना तोहरे मुँह में बोला के ना कहे का रहू। सुना, पहले खाना खाए बिना हम बोलते सबेरे से खाना नहीं खाए बा। अरे तू जितना बढ़िया खाना खाए बिन बिटिया तू संगे व्यवहार करत हऊ ना, हमें सब पता बाटे। अबे हम फोन लगाई के हम देवरऊ के बोलवाई था। का बोलबू? इहे बोले तोहई हम घरे से ना बेदखल करवा दे ना, कहे केधा बिना, केधा बिना? अरे सौतेली हो, सौतेली के व्यवहार ऐसन सौतेलापन देखा दू नान के लड़किया के संगे। बिटिया पैदा किया तो बिटिया कदर जनतू, बिटिया का चीज होत। ज्यादा हमसे फालतू बोलू जिन। अरे हमें अंगुरी जिन देखावा, हम तोर खाथन दे देब अंगुरी। चुप रह रानी तू। शरम आवत ना है, अबे लड़त हन कचर कचर जवन हो गई। हाँ तो लिया जा अपने यहाँ। हम यार चले जाबे। हाँ, जा लिया के। रे दहजरक नातिक पहिले ही कहत रहे कि नदी गाड़ा तै बियाह जिन कर, सौतेली सौतेलिए रही, कबो तोर मेहरारू और लड़कन माई नाई बन सकत। उहे चीज आज सामने आई हमरे। कबो ना अपन महतारी नाई बन सकती सौतेली माई। मम्मी, हमरे मम्मी के ऐसे जिन बोला, मम्मी है ना, रहा द, मत बोला। सोचा, सीखा, ये बिटिया से सीखा, जौने बिटिया के संगे तू रात दिन सतावत हौ सौतेली महतारी होई के, वो बिटिया के अंदर तहर का माया बा, देखा, सुना अपने कानी। तू महतारी हौ, कुलच्छनी हौ, ए सस मेहरारू ना चुरकी भरे पानी में नाक दरक के मर जाए चाहे। बिटिया, हमें माफ कर दे, बहुत बड़ी गलती कर दे तोरे संगे। बताओ, इतना सब कुछ तोरे संगे हम करे, तू आज नहीं इनके सामने उल्टा सीधा बोलते हैं, तू अबे में मम्मी मम्मी कह के हमें अबे इज्जत बचावत हुआ। सोचा पहले, अबे तोहरे इज्जत पे पर्दा डाला था, ये छोट के बिटिया। यहाँ भैया। अब तू मत छुआ बिटिया। आवा बिटिया ही हमरे लगे, आज के बाद कोनो गलती न होए हमरे लगे, कबो न गलती होए। हमें माफ कर दे भैया, हाँ? नहीं मम्मी, ऐसे जिन कहा। हम ना समझ पाए भैया, हमेशा हम अपने बेटवा का अपन बेटवा मारे तो माने है, तोहे हम कुछ मनबे नहीं किए। इतना सब कुछ तोहे इतना हम दे दे काम करे बिना, ये हम सोची बताओ, उम्र से ज्यादा हम तोहे काम देते करे बिना। आज से तू माँ मम्मी हो। उमा बिटिया हो भैया, आज से हम एक काम ना करवाओ, तू रोज डेली स्कूल जाबू, ठीक है? और दीदी हमें ना माफ कर दे, हम ना आज पहले शुरू से ये लड़की के संगे ऐसे किए हो तो आज ही दिन ना देखे पर बतावा, ई शरीर, लड़की के शरीर है, मारू एकदम बर्बाद कर दू बिटिया के, हैं? ओकर महतारी रही, बतावा, इतना मान जान लड़कियन के आँखी काने में नाय रहत रही, वही तू, हम देखा, हम जवन कहब छोटका सही कहत है, लड़की है, चाहे आपन लड़की हो, चाहे दूसरे के लड़की हो, लड़की लड़की होती। अगर एक इज्जतदार महतारी रहे, कभो लड़कियन के दूर न करे अपने से। आखिर कुछ समझ तो है बियाह कई घर में लियाई हन ना। बिल्कुल दीदी। कि हाँ, अपने लड़कियों की देखभाल करे के नाते। छोट छोट लड़कियां रहन, सोचन बियाह के लिए बहुत सब समझान भैया, शादी बियाह कर तब न उ बेटहना मानत ना रहा कि हम आपन शादी, नहीं तू बेटहना मानत ना रहा कि हम आपन शादी कैले। तो इस चीज दुनिया से थू थू थैया जिन करावा बहिनी, बिटिया हईन। गलती होइगी बिटिया। हाँ? नहीं मम्मी, चला। आज से समझ लो, जैसे बेटवा पैदा किए हो, वैसे बिटिया पैदा किए हो। आज उस बिटिया के ऊपर कौनो अत्याचार किहू जिन। ठीक है दीदी, हमसे बहुत बड़ी गलती होइगी। चला बेटी, तू पहले खाना खाई ला। ए बिटिया, अगर मम्मी फिर से दोबारा ऐसन तोहरे संगे करें, हम कुछ न होए अब। तू हमें बताऊ जरूर। ठीक बा। चला भैया, चला ठीक है दीदी। ठीक बा। भगवान करे अबे से इनकर आँख खुल जाए। कहा नाई बा, कभो ज्ञान छोटो से लेके पड़त है। आज बतावा, उ छोट के बिटिया इनका अइसन बात बोल देस कि इनके दिल पे लगा कि बिटिया के लियाइ के अंदर गई। भगवान करइ माई बिटिया सही सलामत रहइं अब।